आज ही बाटी चोखा खाई लीन जाए, और जौन है बाहर यहाँ कहाँ रह के कितना पैसा बर्बाद कई जाई। अपन जौन है ये बाटी चोखा खाई लिया जा, पियास वास लागी, ठंडी के महीना है, कहाँ ज्यादा पियसिए लागी। तिल के लड्डू लेके आए, ये तिल के लड्डू खाए खाए पानी पी लिया जाए। खिचड़ी वाला कुल बचा रहा, तिल के लड्डू हम कह लिहे चली। अरे नाहीं, बहुत अच्छा किहू दखिनाही, कुल लइके आए हो। अभी जौन है खात पियत बनावत चल दीन जाए। बस ये जौन है बुढ़िया कुल घर संभार ले, छोड़ छाड़ के हमरे लोग चला आए ही दर्शन करे के मारे। भैंस वैंस पता ना पानी पिए बा कि ना, बस जौन है प्रभु राम श्री जी संभार लिए, और जौन है प्रभु राम जी का दर्शन करे आए हैं, कुल संभार लेतिन घरा तो बढ़िया रहा। अरे जिज्जी, प्रभु श्री राम जी काहे ना संभार लिहैं? अयोध्या उनके दर्शन करे जात है हमरे लोग, तो हमरे लोग के घर काहे ना संभार लिहैं? उनसे इतना प्रार्थना कइके आवा गा है। हाँ, हाँ, और का, हमरे लोग जाइत है अयोध्या दर्शन करे, तो जौन है काहे ना संभाल लिहैं। चला, जौन है खाए से पहले थोड़ा जौन है पूजा पाठ कइ लिहा जाए। चलित है जौन है अयोध्या श्री राम जी का दर्शन करे, तो जौन है तनी भजन उजन कइ लिहा जाए, तब ओके बाद से जौन है खाना वाना खावा जाए। बोलो जय श्री रामचंद्र की जय हो। अरे छोड़ो छोड़ो जी घर का झमेला, चलो लग गया अयोध्या में मेला। चलो चलो लग गया अयोध्या में मेला। छोड़ो छोड़ो घर का झमेला, चलो भैया बहिनी लग गया अयोध्या में मेला। छोड़ो छोड़ो भैया बहिनी घर का झमेला, चलो लग गया अयोध्या में मेला। ओ इस मेले में गणपति आए, संग रिद्धि सिद्धि लाए। ओ इस मेले में गणपति आए, ओ इस मेले में गणपति आए, संग रिद्धि सिद्धि सब लाए। संग रिद्धि सिद्धि लाए, यहाँ कोई ना अकेला। देखो लग गया अयोध्या में मेला, चलो अयोध्या में लग गया मेला। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, चलो लग गया अयोध्या में मेला। छोड़ो छोड़ो घर का झमेला, चलो लग गया अयोध्या में मेला। हो मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, जहाँ राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। आएंगे, आएंगे, हो मेरे झोपड़ी के भाग जाग जाएंगे, राम आएंगे। हो 22 जनवरी को बिठाए जाएंगे, राम आएंगे। 22 जनवरी को मंदिर में बिठाए जाएंगे, राम आएंगे। हो 22 जनवरी को बिठाए जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे। तो दीप जलाऊंगी, दिवाली मनाऊंगी, जब राम आएंगे। दिवाली मनाऊंगी, हो दिवाली मनाऊंगी, जब राम आएंगे। हो मेरे जन्मों के पाप धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के पाप धुल जाएंगे, राम आएंगे। बहिनी लोगन का करिए, हमरे बूढ़ा पैसा वैसा दिहिन ना, तो ही नाते बाटी चोखा बनाए के लेके चल दीन गए। हाँ तो चला ठीक है भैया बहिनी लोगन, तब मिलिन जाए अयोध्या में, आवत जाए जरूर आप सभी लोग। अरे जिज्जी, तो शेर महाराज हुए, अब का करा जाए? यही नाते हम कहत रहन कि जंगलवा में ना बैठा जाए। यहाँ का करत हइन शेर महाराज, अब कैसे अयोध्या का दर्शन करा जाई? बड़कई जिज्जी हो, अरे बड़कई जिज्जी का होई बतावा, हमरे बहुत डर लागत है, लड़का बच्चा छोड़ के आवा गवा है हमरे। हे भगवान राम प्रभु जी, हमरे समन का बचाए लो, नाहीं त अनरथ होइ जाई, अनरथ। लड़का बच्चा छोड़ के आए है हमरे न। अरे जिज्जी, तो अपने लोग के कंबलवा पे आके बैठ गइन शेर महाराज जी। अब का होई बड़कई जिज्जी, अब का होई? अब कैसे श्री राम जी के दर्शन होई, कैसे अयोध्या पहुँचबे जिज्जी? हे श्री राम प्रभु जी, बचाए लो, बचाए लो राम प्रभु जी, बचाए लो हमरे सबन का। जय हनुमान गुण सागर, जय हनुमान गुण ज्ञान सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, जय हनुमान गुण सागर। रामदूत अतुलित बल धामा, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पवन पुत्र सुत नामा, महावीर विक्रम बजरंग बली, जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। अरे कौनो भूत थोड़ी ना है जौन भाग जाई। जब भूत ऊत आवत है तब हनुमान चालीसा पढ़ा जात है पगलेंठी, इनसे जौन है प्रार्थना करा, प्रार्थना। दुर्गा मैया के सवारी हुआ, इनसे प्रार्थना किया जाए, प्रार्थना कि जौन है बहन हमरे लोग का बहुत जिए के, एका जौन है हमरे लोग के लगे ना भेजा, हमरे लोग पैदले चला जाइबे, बहुत लंबा सफर है बहन, हमरे लोग ना अकेले चला जाइबे। हे श्री राम, जय श्री राम, हे दुर्गा मैया, अगर जौन है बाटी चोखा ओखा खाए के होए तबो ले खाई ले, लेकिन हमरन का ना खायो, हे प्रभु, हमरन का ना खायो बहन, हमरे लोग के जिंदगी में बहुत झमेला है, लड़कन बच्चन का छोड़ के आए है अपने पाछे। हे जिज्जी, तू लंबी लंबी प्रार्थना करो तब इन जइहें। अरे जिज्जी, तो हमरे लगन चले आई, तो लागत है पहले हम इनका खइहें। अब का हुआ जिज्जी, अब का करी जिज्जी, बचावा जल्दी से। अरे बड़की जिज्जी, बचाई लो, बचाई लो, हे प्रभु श्री राम जी, बचाई लो, आपके दर्शन करे आवत रहे, का होई गए रस्तवा मा? अरे कुछ ना होई, कुछ ना होई, खाली प्रभु श्री राम जी का जयकारा लगावा, जयकारा, कुछ ना होई। जय प्रभु श्री रामचंद्र की जय। हे प्रभु श्री राम जी, ये अनर्थ ना किया, बहुत बड़ा भक्त है हमरे सबन, आपके आवत रहे, आपके दर्शन करे, ये अनर्थ ना किया। सुन लिया हमार पंचन के गुहार, हे श्री राम प्रभु, हे प्रभु श्री रामचंद्र जी, हमरे सबके गुहार सुन लिया भगवान, इनहू का बुलाए ले अयोध्या धाम, इनहू का बुलाए ले, इनहू आपके दर्शन कइ लिए। हम हई मोटका देवी, हमार गुहार सुन ले, हे भगवान श्री रामचंद्र जी, सुन ले, हम हई मोटका देवी। अरे हे बड़की जिज्जी, तो श्री रामचंद्र जी के नाम सुन के पीछे उल्टे लौटे लाग। बोलो प्रभु श्री रामचंद्र जी की जय हो, जय हो। नाही, हम तो पीछे में खड़ी रहब, बहुत डराइत है हमरे, हमरे तो बहुत ज्यादा डर लागत है। चले जइहें बड़का जिज्जी, चले जइहें, अब चले जइहें धीरे धीरे। अब जाए के सांस में सांस आई बड़का जिज्जी, अब जाए के हमारे एकदम जैसे जनवा अटक गए रहे। हम तो कहेन अब हमरे अटैक आइ जाई, हम तो गएन, लेकिन नाही, भगवान प्रभु श्री राम जी के जौन है दर्शन किहे बिना न मरब लागत है, दर्शन कइ लेबे। भगवान प्रभु श्री रामचंद्र जी के जय जयकार लगावत उनका नाम लियत लियत शेर महाराज लौट गए। देखो भैया बहिनी लोग मोरे, जौन सच्चे भक्त रहा थिन, उनका केहू कुछु ना बिगाड़ सकते। हमें पूरा विश्वास है, हमें पूरा भरोसा रहा भगवान प्रभु श्री रामचंद्र जी के ऊपर कि अनर्थ कौनो ना होई। बहिनी लोगन जे हमार वीडियो देखत होइहें तो जौन भगवान से प्रार्थना करिहें कि 22 तारीख के भगवान श्री रामचंद्र जी के दर्शन कइ ले अयोध्या पहुँच जाई। मेला में आप लोग का आवे के होई तो आए जइहें। देखत होइहें भैया बहिनी लोग तो जौन हमरे चैनलवा का सब्सक्राइब जरूर से जरूर कइ देहैं और जौन कमेंट बॉक्स में जय श्री राम जरूर से जरूर लिख देहैं। और हाँ, अगले वीडियो में बने रहिए जरूर से जरूर। आज बनाए इतना, बिहान फिर बनइबे।